पगलान रहे, लेकिन छोड़ दे। गर्लफ्रेंड अइसन होए चाहे जौन जीवन भर साथ दे, चाहे गरीबी में होए, चाहे सुखी में होए। हेलो, हाँ बाबू, बाबू हम बम्बई जाबै। नाहीं घरे एको पैसा कौड़ी बा नाहीं, तू जितने स्कॉलरशिप पैसा अपन देत रहू हमका, अब हम कहाँ से ले आई अब? नाहीं बाबू, बम्बई जाब, बाबू बुलाएन है, अम्मा कहत हैं जा चला जा। हाँ, हाँ, पैसा नाहीं बा, का करी, कहाँ से पढ़ाई लिखाई होए अब? अब दिन रात तोसी बतियात रही, गौनो देशवा वाले कहत हैं पगलाइ गा बाटे। अब माई हमार मार डांटत मारत रहत हिन, का करी तोहई बतावा। हाँ बाबू, सही बतावत है, पैसा ना ए दे। भैया, हियाँ का बतियात है? लड़की के चक्कर में तोहार माई बोलावत है। हम जा, ना तू चला तो दांत खींच यार, जा। हम चाहे पगला जाए, चाहे जौन हो जाए लड़की चक्कर में। बाबू, पैसा ना है, का करी? हाँ? कुंभ मेला में दतुइन बेचे? नाहीं बाबू, बहुत शरम लागे कुंभ मेला में दतुइन बेचे, कबो ऐसे काम हम नाहीं करे बाबू। पैसा नाहीं, कहाँ भाड़ा किराया जाई लेके? देबू पैसा? अच्छा, अच्छा, तू ना वो वही ससुरी खेतवा में आवा, पैसवा लेके। हाँ, हाँ, हम आवत है। बाबू, बहुत शरम लागे कुंभ मेला में दतुनिया बेचे के। ना, ना, हाँ, जा भाई, जा, तोरे लिए जान हाजिर बा। हाँ, जा बाबू, हाँ, हाँ, तू रखा। जल्दी, जल्दी, जल्दी आवा, हाँ। हम सरसई लगे आई बाबू। हाँ, आवा, आवा। कहाँ बाटू? तू देखात नाहीं हऊ। आई गे, मऊ पहुँचे। कहाँ? ए, बगलिए तोरे। आई क्यों? ले बाबू। बाबू। हाँ। हम सक्सेस होइ जाबे ना? अरे बाबू, टेंशन मत तू, पैसा के तुरंत बेच सक्सेस हो जा माघ मेला में, लेकिन हमार नाम जिन लेहे, बताते ही। ना, ना, बाबू, तोहार नाम ना लेबे, बाबू। का? समझ ले, तोहरे खातिर हम जात है, तोहार आशीर्वाद चाहे हमका, हाँ, ठीक है? हमार साथ तोरे पास हमेशा रहे, भले तू सक्सेस हो जा, लेकिन हमार नाम केहू बताए जिन कि तोहार मदद करे। नहीं, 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 केहू ना बताओ, केहू ना बताओ। इहे जिन बताए कि हम तोहार गर्लफ्रेंड है। अच्छा, ठीक है, लेकिन बाबू, हाँ। हमका छोड़ जाबू तो ना? नहीं, तोका छोड़ ना जाता भाई। नहीं, हम चला कुंभ मेला में बेचे, तू इधर चली जा। नहीं, नहीं, तू जा, पैसा लाई ले, केहू बताए जिन, तोहार मदद करते हम, जा तू बेचा हमको मेला में। हाँ, पक्का बेच के आओ, पहले सबसे पहले तोसे मिलबै, हाँ? हाँ, ठीक, जा। तो कबे कपड़ा लेके अउबै ना? ठीक, ठीक। हाँ, इधर सुना? का? अपन ख्याल रखो। ठीक बा। पैसा दिए बात मगर फिर हमको मेला में दतुइन बेचब, दतुइन बेच के सक्सेस हो जाब, बड़ा आदमी बनबै। हम और चलते दतुइन बेचब। यार, यह पेड़ सही बा, दतुइन तोड़ के और ले चली कुंभ मेला में बेचब। हमहू वायरल हो जे सब होत है, हमहू दतुइन बेच के वायरल हो। लेबे हम। अरे मेरे मैया रे, अरे मैया रे, अरे मेरे मैया रे, अरे मेरे मैया। हाँ, चल, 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 आज तो हम दतुइन तोड़ब, ये बोझ दतुइन तोड़ब, कुल ले चलब हम कुंभ मेला में बेचब, कुंभ मेला में बेचब दतुइन। आह, बढ़िया, बढ़िया दतुइन बेचब। चलब हम कुंभ मेला में बेच के। हाँ, बहुत पैसा कमाबे खूब। अरे मेरे मैया रे, अरे मेरे मैया रे। हाँ, अरे मैया रे, अरे मैया रे। सब बेच बेच कुंभ मेला में जाबे लेके। हमार गर्लफ्रेंड का ओकर आशीर्वाद लगा बाटे। हाँ। बेचब जाके दतुनिया हो कुंभ मेलवा में, काहे से कहले बाड़ी हमर बाबू सोना हो। हमरे बाबू के लगा बा आशीर्वाद, बेचब कुंभ मेला में दतुइन। और जितना अंग्रेज यही हमरे भारत में खूब जोते रहे सारे, ओन्ने चूने लगाओ, कह देब इंडियन टूथपेस्ट 10 रुपीज सर लीजिए, कम इन I my सन। ऐसे कैसे अंग्रेजी में बोल के दो चार आदमी के अब बेचब खूब, यहाँ अंग्रेजन को लूटब और गौना वालन सारन लूटब। हम चलबै यहाँ के लिए कुंभ मेला में जरूर। का हो, ई का लइ जाता कुल तू? ई का बेचत है भैया? भैया, हाँ। दतुइन बेचे जात है। काहे? हमार गर्लफ्रेंड, हमार सोना बहू कहिन, कहिन, "बाबू तुम जाओ, दतुइन बेचो कुंभ मेला में और तुम सक्सेस जरूर हो जाओगे", ठीक है? जवन कहत ना सब धोखेबाज हो, तू पगला गया, तू बर्बाद करे तोका ऊ। ए भैया, यो मेहरारू के चक्कर में पगला गयो अबे। ना, ना, पगला ना भाई। पगला ना, गर्लफ्रेंड ऐसन होए चाहे जौन जीवन भर साथ दे, चाहे गरीबी में हो चाहे सुखी में हो। और गर्लफ्रेंड ऐसन ना होए कि जौन धोखा दे, यहाँ मुँह मारे, वहाँ मुँह मारे। हाँ, राम सीता जैसे जोड़ी होई चाहे, हाँ। और तोहउ राम जैसे बना, तब सीता मिली। ई ना आई रावण बन जाए, दुआरे, वहाँ दुआरे। हाँ, चादर पट्टा लगाए हुए लोग खवा जैसे। हमार गर्लफ्रेंड हमका पैसा देस, हमका बिजनेस दिए बाटे। पट्टा लगाऊगा? जब तोहरे बार हो तब पट्टा लगाऊगा। वो कहते हैं जब बार हो तब तो पट्टा लगाऊगा। गाँव वाले सब ताना मारते हैं कि पगला गया भाई, पगला ई सब जौन धंधा करे बाटे ना। पागल थोड़ी गया गर्लफ्रेंड के चक्कर में। हाँ, पगला गया ना, तो तू सही बाटे ना। हम सही है यार। हाँ, कुंभ मेला में जाए तो तू बेचब, देख लिए हम। ए, कबो नहीं कोई रुपया नहीं कमाबा, जा। देखा, हमहू वायरल होबे, टेंशन काहे लेते हैं? यार होबा कबो। हाँ, समझे? चल जा, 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 हट जा, हट जा, हट जा। पगला गया सार। हाँ, पगला गया ना, तू सही बाटे। हम सही है यही। हाँ, हाँ, जा, तू सही बाटे रहा, हमार गर्लफ्रेंड हमका कहे बा। हाँ, जा। हम तो अपन करबे करबे। हाँ, कुंभ मेला में तू बेचब, चल खाई, समझा? और यहाँ दे।